नाही, ऐसे राजमा ना बनत, जैसे मुँह बाई धो राजमा चावल। राजमा पहले भिगोई जात है, 2-3 घंटा वो फूलत है, तब ओकर बाद ओकर सब्जी बनत है, समझू? बहू, जा कढ़ी और चावल बनाए डाला। ठीक बा माँ जी। और सुना, तुहू कुछ काम वाम करे सीख ले, जौन बैठी हो। लेकिन मम्मी, तोहार आदत बहुत खराब बा, जानू कि ना? भाभी सामने हमका इतना तेज डांट देहू है। भाभी रिश्तेदार ना है, वो घर ही मनई है। और सुना, घरे के बहू है, घरे के लक्ष्मी है, कौनो काम वाली बाई ना है। जैसे जब जौन मन करे, "राजमा चावल बनाई डाला।" अब तुहू बड़ी हुई गई हो, अब तुहू कुछ काम वाम करे सीखा। जा किचन में हमरे लिए एक गिलास पानी लेके आवा। जात है। हे भगवान, मम्मी हमसे कहीं राजमा चावल ना, कढ़ी चावल बनावे के, कढ़ी और चावल बनावे के लिए। अब का बताई, कढ़ी कैसे बनत है, हमरे अइबो ना करत। हे भगवान, का करी? ओ हो, बात आई के समझ में, मम्मी के लगे फोन लगा के मम्मी से पूछी। हेलो मम्मी, नमस्ते। खुश रहा बिटिया, और बतावा कैसे हो? हम तो ठीक है मम्मी, एक ठे बहुत बड़ा समस्या पड़ा बा, का बताई? कौन समस्या आई बा? मम्मी, हमरे कहीं ये कढ़ी चावल बनावे के, हमरे कढ़ी बनावे आवत ना, कैसे बनत है बताए दे तू। जब हियाँ रहू है तबे कहत रहे कि बिटिया सीख ले, सीख ले, बिटिया पराया धन है, ससुरे उनका जाए के बा। लेकिन तब तोहार एक्के जवाब रहा, भौजी का करे बाटी, भौजी का करे है। अब बतावा, अब तोहरे हुआँ भौजी तोहार साथ देत है? अब तो तोहार जौन तोहार गुना सहुरवा रहा, उहे तोहरे कामे आवत बा ना। अच्छा बतावा जल्दी, बकवास न करा ज्यादा, जानू कि ना, ज्यादा समय नहीं है। ओ हो हो, चलत है अब मम्मी से बताइत है, यह सहूर से क्या है। ए मम्मी, जौन बहुत सहूरदार पतोह लइके आ हो ना, कितना सहूर बा ना, उहे कढ़ी बनवे के कहू है, गई अपने महतारी से फोन में बतलात हैं, पूछत हैं कैसे बने कढ़ी। बोला तो, अब बताए इनका, कहाँ गई? बोला, बहू, बहू। हाँ मम्मी। बोलाऊ है का? हाँ, बोलाए हैं। तोसे हम कहे कढ़ी बनवे के, तू गऊ अपने महतारी से बतलाए लागू है? नाही मम्मी, हमरे कढ़ी बनवे ना आवत, उहे हम अपने मम्मी के लगे फोन करके पूछत रहे कैसे बने। पागल, एमा मम्मी से पूछे कौन जरूरत रही है? हमसे पूछे तो हम बताएत ना, हम हो तोहार महतारी है। चला, चला दोनों जने किचन में, हम तोहरे दोनों जने को ही सिखाए के कढ़ी कैसे बने। हम का करे मम्मी? तोहरे आवत जात कुछ नहीं है, बैठ के शिकायतिये करे आवत है।